लेते आना। अरे मंझली छोटकी होरी दिल्ली से नहीं, तुम्हार साजन तो बम्बई से आई रहे, बम्बई से। देखे बहिनी, आज हमरी पतोहिया बड़ी खुश है। हे सासू अम्मा, आज हम बहुत खुश हन तुमसे। हाँ सासू अम्मा, हमका अकीने नहीं हुआत कि हमरे बलम आज आए रहे बम्बई से, हमका बिल्कुल अकीने नहीं हुआत है। सासू अम्मा, आज तुम हमरी असली अम्मा बनी गई हो, असली अम्मा। अतना प्यार, अतना प्यार लुटायो है, अतना हमार जौन है कि सुने हो बात, आज हमरी अम्मा का जगह लइ लिहो तुम सासू अम्मा। हाँ, अब अतना तुम पंचे रिक्वेस्ट करे तो हम कहन ला अपनिया बेटवन का बोलाई दई करवा चौथ मइहाँ, अब सब जनी रउतू पिटतू रहे तो। अच्छा ए सासू अम्मा, अउ बताई दिया कलुआ के बापा अउ का का खाब पसंद करत है? देखा जौन है कि खिचौड़ी बनाई लीना है, पनीर के सब्जी, थोड़े चाउर बनाए ना, थोड़े जौन है पूड़ी निखरवाए अब्बे, अउ का का खाब पसंद कर, सब चीज आज बनाई लई बढ़िया जौन है हमरा कलुआ के बापा आई रहा। अरे, अरे, बनाई लिहे घुघुटा हो। अब दो चार रोज, पाँच रोज तो रुकबे करी, एकंठे सब आजे पेट भर के खवाई दिया हो। अरे, एक एक दिन एक एक आइटम बनायो। हाँ अम्मा, तुम ठीक है बतिया कहतु है, एक एक दिन एक एक आइटम बनायो सब जनी। वैसे अम्मा, आज बहुत खुश हई दोनों देवरानी, हमका बहुत नीक लागत है। हमार ससुरे में ही भी खुशहाली बनी रहे, कत्ता नीक लागत सासू अम्मा, कत्ता नीक लागत है। वैसे सासू अम्मा, एक बार फोन लगा के तो देखतू जरा कहाँ पर पहुँचे हैं। फोन तुम तीनों जने लगे, अरे लगाई लियो फोन, पता कर लियो कहाँ पहुँची ट्रेन। ए बड़का जीजी, तुमहिन लगाओ, अब हम तो इकट्ठे मिलबे, जही आई जइहें तही बात करबे। तुम अपने फोन से अपने देवर कइहाँ फोन लगाए के पता करो कहाँ पहुँची। आप जिस नंबर पर संपर्क करना चाहते हैं, वो अभी फोन स्विच ऑफ है। हाँ? का भवा हमार बड़का जीजी, का भवा? कुछो नहीं, का जानी काहे स्विच ऑफ है बतावत है। का पता बैटरी वाटरी खतम होई गए हुए फोन के। हाँ बड़का जीजी, का पता बैटरी खतम होई गए हुए, काहे के 2 दिन का सफर है, बैटरी खतम होई गए होई, कौनो बात नहीं, इंतजार कर लीन जाए। हे बड़का जीजी, हमें तो रहाई से नहीं हुआ, इहाँ लागत कि जल्दी आइ जाए पिंकीवा का बप्पा, जल्दी कहीं देखिन लई जल्दी से। हाँ बड़कई जिज्जी, अत्ते महीना होइ गई। हाँ देखा बड़कई जिज्जी, कत्ता सजन संवरेन है। अब बड़कई जिज्जी, काल जौन फेस पैक लगावा गवा है, देखा हमार मुँह मारी चमक गवा है, चमकी। वैसे मंझली तो मुँह तो हमेशा वैसे चमका करत है, तीनी जनन में सबसे ज्यादा चमका तोहिन तो गोरी है, तो वो तो वैसे चमका था, फेस पैक लगाई ली है, वो चमक गवा। अब बार वार बढ़िया बांधे, जूड़ा उड़ा लगाए, बढ़िया सिट्टा करिया है, बहुत नीकी लागत है आज। अरे बड़कई दीदी, अब जनतू नहीं ना, तने दिन बाद हमा पिंकीवा का बप्पा आई रहा तो थोड़ा तो दिल मा खुशी तो है ही है बड़कई दीदी। हाँ? अरे आरती के थरिया वरिया सजाई लियो, अउता होइहैं दूनो के दूनो देवरवा, आरती वारती उतार लियो, बहुत दिन बाद ही आवत ही, हैं? अरे बड़कई दीदी, वही के टेंशन न लियो। अरे हम काल रातिन कइहाँ सब कंप्लीट तैयारी कर लीना रहा है, रात भर हमरे नींद नहीं आई मारे खुशी के। हाँ? वैसे एक बात तो है बिटिया बहिनी होरी, हमरी तीनी पतोहिया बहुत प्यार प्रेम करती हमरे तीनी बेटवन से। पाए लागी अम्मा। खुश रहा, बनियन रहा, नीके रहा दूनो बेटवा लोग। अरे मोरी मैया, ई ता दूनो के दूनो जनी आइ गई। अब्बे तक खाना नहीं बनी गवा। अरे जाओ बैठी कहा दुई जनी, जाओ भाई, पाँव छुआ जाए, तुम्हार दुई जन के पति देव आए हैं, आरती वारती उतारो, जाए, जाओ, जाओ, खाना रोटी दाना रह दिया, हम ऐसे देख लिया भाई, जाओ। ए जाओ दुई जनी, मुँह काहे बगारे बैठी है? अरे जाओ ना, जाओ, जाओ, आरती थरिया वरिया लाओ, जौन है कि अब्बे तक का उनका जौन है इंतजार करते रहे, अब आए गए तब सुनते नहीं ना। अरे बड़कई जीजी, अबे तो पूरा खाना नहीं बनी गवा, अबे तो पूरी से आके बाकी नहीं है। अरे तो का भवा, तौधी चाह पानी करिहैं, चाह वाह बनाई लियो, कचौड़ी चौड़ी दियो, चाह कचौड़ी, ओके बाद ही खाना वाना खइहैं, बस नहाइहैं, आराम करिहैं, तब खाना खइहैं। जाओ। पाए लागी बड़कई भौजी। खुश रहा, बने रहा, नीके रहा भैया, होर निकी तरह आई गयो। अरे भैया, अबे फोन मिलौते रहे ना, तो तुम्हारा फोन स्विच ऑफ बतावत रहा। हाँ भौजी, बैटरी खतम होइ गया रहा फोन का। अरे और ये छोटकी मंझली नानी होरी, अबे तक का भेंट करतू रही, अब आइ गई तो इंतजार खतम। आओ, आओ जल्दी से आरती वारती उतारो हमें दोनों बेटवन का। हे मंझला जीजी, ये तुमहिन जाओ पहले, हमें शर्म लागल। अत्ते दिन बाद देखे ना तो। ये मंझला जीजी तुमहिन जाओ। अरे नहीं वा छोटकी, हमका हियाँ से निहारे दे। तोहिन जा तो आरती करी आ जा कलुआ के बप्पा के, हम बाद में यहाँ भीतरे आरती कर ले आवे कोठरिया में। हाँ? आई जा मंझलाई जीजी, तुम तो बड़ी चालू मनिया। कोठरिया मा आरती करिहैं। मने हमें पंचन के सामने अब्बे आरती करे के चाही कि तुमहू जैसे बोलतू है। का करी वे, अब मारिया खुशी के यहाँ लागत निहारिया जाओ, निहारिया जाओ, निहारिया जाओ। हाँ? अरे आओ दोनों मिली थरिया वरिया लइके आरती कर लियो, देखो हम पछड़ गए। ओम जय जय पति देवा स्वामी, जय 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 पति देवा। तुमको हम दिन भरि याद करी, पिंकीवा के पापा। ओम जय जय पिंकीवा के बापा। हमारी बात तू मानो, हमारी बात तू मानो, कबो न बम्बई जावो। हाँ पिंकीवा का बप्पा, कबो न बम्बई जाओ। बूढ़ा की यक्कौ न सुनो स्वामी, बूढ़ा की यक्कौ न सुनो। तुम्हारी हम पूजा करबै कलुआ के बापा। ओम जय कलुआ के बापा। तुम ही हो हमारे स्वामी, तुम हमारे लरिकन के बापा। स्वामी तुम हमारे लरिकन के बापा। तुम हमारे हो धर्मपति, तुम ही हो पिंकीवा के बापा। स्वामी हो पिंकीवा के बापा। बूढ़ा की यक्कौ न मानो, हमारी सबै सुनो। स्वामी हमारी सबै सुनो। तुम ही हमारे प्राणपति, तुम ही हो कलुआ के बापा। ओम जय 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 पति। हाँ? गोड़ धरी कलुआ का बापा, गोड़ धरी पिंकीवा का बापा। आओ भीतरिया चले आओ। नहीं, नहीं, भीतरिया नहीं, सॉरी, ईटे बैठा हुआ नाता पानी बनाई था। का भवा पिंकीवा का बापा, मुँह बगारे काहे खड़ा है? हाँ, कलुआ का बापा, मुँह काहे बगारे खड़ा है? अरे, मुँह बगारे खड़े हवन तुमा, ई जौन आरती सुनी के, बहुत बड़ा झटका लाग गवा। हाँ? बहुत अच्छी आरती कही लई था ना, देखा बढ़िया राग बनाए बनाए आरती कहे न हवे। हाँ, हाँ, वही खातिन, वही खातिन। जिंदगी में पहली बार अतनी अच्छी आरती सुना है, हे दादा। अच्छा, पिंकीवा के बापा बताए, हम नीकी लागित कि नहीं नीकी लागित है? आज तुम्हारी तई देखो सजे ना। तुमका पता है पिंकीवा का बापा, काल फीस पाई का लगाए ना चेहरे में है, त रौनक आइ गए, थोड़ा रौनक। अच्छा चला ठीक है नानी होरी, रौनक आ गए। हमें बेटवन का बैठे दिया हो, आरती वारती होई गए हुए तो नाश्ता पानी दिया, चाह पकौड़ी जल्दी से बनाओ। ठीक है सासू अम्मा, बैठा जा, दुई जनी बेग वेग उतार दिया, दुई जनी बैठा जा, हम चाह नाश्ता बनाई था भाई। नहीं बैठा ना, बेग वेग रख दिया, फिर ऐसा होया, फिर ऐसा हम चाह नाश्ता बनाई था तौधी। बहुत अच्छी सेवा, बहुत अच्छी आरती भई, मन एकदम प्रसन्न होई गवा। चलो अच्छा ठीक है, जब शुरुआत में मन प्रसन्न हो जाए तो समझा रोज मन प्रसन्न नहीं होई। हाँ?